अब जल्दी निकरो हमरे जमीन मा के, हटो। छगड़ी बांधे दे, तोके पूरा कब्जियाए लिहा है। यस ना मनिहा पे हम मारब ना तो बवाल होई। भगा अरे ना। का बताई, जा। हे। का हो? कहाँ जात हव? जात रहे चौराहे पे यहाँ चाय पिए। तनी 500 रुपया दे दो तब जाओ। रुपया नाहीं है यार हमरे लगे, हमेशा तू रुपया मांगा करत हियो। अबे कलिया दिया ना तू का 200 रुपया। पता नहीं कौने नक्षत्र में हमार शादी होइ गया तुमसे कि तोहरे लहसुन गाड़े तो जगह नाहीं है और रुपया मांगो तो उहउ नाहीं है। अरे यार बाबू, नक्षत्र मा नाहीं शादी होइ गा रहा, प्यार मा होइ गा रहा, प्यार मा। तू हम्मे चाहत रहे, हम तुहका चाहत रहे, तब बियाह भवा। ऐसे तो हम बियाह कइ लिहन है, पता नहीं कैसे कि हमार दिमाग खराब रहत है। कैसे का कइ लियो बाबू, मने हमसे खदेरू से बियाह कियो है, तुहका रानी बनाए रखब रानी। पता नहीं कौन जिंदगी में तू बनाए रखबो हम्मे। तब तहार का मतलब है दूसरे घर के नौकरानी बनाई दी? करी थे मेहनत मजूरी भाई, वही लायक होई जाब। कहिया होबो वह लायक तू? कहिया होबे? हाँ, कम से कम 5-6 साल होइ गए शादी बियाह के, लेकिन आज तक कुछ ले नाहीं पायो तू। अरे समय आवे दियो दादा। उ समय कहिया आई दादा? उ समय बहुत जल्दी आई, जब समय आई जाई ना तो तुका हम बताई। तू खाली देखत जाओ, दिमागदार आदमी से शादी के है, दिमागदार आदमी से, ठीक है? देखी तो तोहार समय हम। एक दिन हम बहुत बड़ा अमीर बनब। अच्छा। हाँ, तू परेशान ना हो। हाँ। हाँ, अब जाए थे चाय पिए ना, मूड ना खराब करो भाई, जौन है नून रोटी ओका खाए के गुजर बसर करो। अब गुजर बसर तो करता है, कहाँ भागी चली जाइत है। अम्मा। का है भैया? तोसे एक ठो बात कही। का है? ये बताओ, हम देखे में नीक नाहीं लागित का? नीक काहे नाहीं लागत? नीक तो लागत है। आखिर जौन के लहसुन गाड़े के जमीन नाहीं रहत है, उनका सारन का बियाह होइ जात है। और हमरे 20 बीघा खेत है, कौनो सारे हमरे दुआरा पउतै ना है। तो उनके बियाह होइ जाई। काहे होइ जाई भाई, हमरे में कौन कमी? तोहरे में कमी बहुत है, और छुछुआत है, तोहार चाल नाहीं सही है। कहाँ छुछुआइत? यार बाहर मुँह मारत हो, जइहा सुधर जाबो, जइहा तोहरो बियाह होइ जाई। अरे तो सुधर जाब अम्मा, सुधर जाबे ना, कहूँ देखो जुगाड़ उगाड़। कौन मेर सुधरबा? अब हमरे कहे का मतलब ये है कि देखो, नात रिश्तेदारी में यहाँ हर साल हम बारात सबके बहुत जाइत। हमार मन है कि कोई बारात हमरे जाए। तो कौन करमवा करत हो, जात हो यार बाहर तब? तब ना जाबे ना, बिहावा करावे कहो ना जाबे यार बाहर। तो जइहा सुधर जाबो, जइहा होइ जाई बियाह, अपने आप रिश्ता आई चल के। ऐसा है? हाँ। तब अब ना जाबे यार बाहर घूमे अम्मा ना। हाँ, घूमे टहरे कहूँ ना जाब, खाली बियाह होइ जाए बस। हाँ, तो होइ जाई। ठीक है तब। चौराहा तो जा सके थे चाय पिए। जाया। कहो ये बोलती नाई नाई। अरे हे, हे, हे भौजाई, हे। का हुए भैया? ई का करत है? लहसुन के पाती खोट रहे ना और का? काहे, कैसे पूछ रहा भाई? अरे भैया, अब तू ही ताना ना मारो, हमरे खेत बारी ना है तो हम लहसुन के पाती नहीं खोट सकित है। देखो, मुँह ना लटकाओ भौजाई हमरे सामने, ठीक है? अब तू ऐसा बोलते हो। हमरे तई भर दया लाग जात। और कहूँ हमरे अम्मा अब्बे देखे होती तो अब्बे तोहार पेट भर देती। तो हमरे जानत हो लहसुन गाड़े के जमीन ना है तो तोहरे में से खोट ले जाई थे, तनी चटनी उटनी खाए के मन कहत है। हाँ, तो ई बात कही तो एक ठो बात तोसे पूछी भौजाई। हाँ। और चार पाता खोट ले, दिक्कत ना है हम। हाँ। ई हमें बताई दियो। का? खदेरू भाई से तोहार बिहावा कैसे होइ गए रहा? ए जाओ भैया, तू बहुत मजाक करत, जानत नाहीं हो का? अरे बताओ, बताओ, कौन मेर भवा रहा? अरे भई गए रहा। अरे बताइबो हमें कुछ। का बताई तुमसे, हमरे शर्म लागत है, उन्हीं से पूछ लिहो। उनसे ना पूछ लेबे, तू बताओ तनी भर बताइबो, और चार पाता अब हम और खोटवाए देत है, बताओ भौजाई बताओ। अब लियो पूछत हो इतना तो बताई दीत है। हाँ। ई कहत रहन। हाँ। अरे अब ऐसे जानन ना हो, प्यार होई जात है। ऐसे प्यार होइ गए रहा? तब प्यार होइ गए रहा, नहीं तो उनसे क्यों बियाह करत? देखत हो, एक बित्ता जमीन ना है उनके। हाँ, तो उ तो ना है भौजाई। हाँ, तो यही नाते, लेकिन अब प्यार मोहब्बत होइ गए तो ना वो हमरे बगैर रह पावत रहे, हाँ। ना हम उन्हीं के बगैर रह पावत रहे। अच्छा, ये बताओ भौजाई, हाँ। जैसे प्यार मोहब्बत होइ जात है, बियाह होइ जात है? उ कुल बात ना है, प्यार का अलग-अलग सिचुएशन होत है मने। हाँ। हाँ, अब जैसे एक ठो होत है कि एक जने कह के छोड़ दिए थे, एक जने सोचत हिन कि लाओ रिश्ता निभाई ली। अच्छा भौजाई, एक ठो बात बताओ, हाँ। देख के सही से बताओ, हमरे चेहरे में कौनो कमी है? नाई, नाई, तू ठीक तो लागत हो, का भवा बतिया का है? वो बात ये है ना भौजाई, हाँ। कि हम कौनो से प्यार वार कैली तो हमार बियाह हो जाई ना? हाँ, बिल्कुल, काहे नहीं, जब सच्चा प्यार करी तो होइ जाई, कौनो दिक्कत ना है। अब देखो इनके, हाँ। खेत ना है, तब वो बियाह होइ गए। हमरे 20 बीघा। तब हम जानी नहीं, मने का, गाँव में हूँ तो मने हम नहीं जानी थे। तो हमरे 20 बीघा है भाई, तो कौनो ना कौनो तो आ जाए ना भौजाई। तब? और तोहार कहाँ शुरुआत भई रहा भौजाई? अरे, अब का बताई भैया, अब शुरुआत उरुआत बातचीत से भवा रहा, जैसे मोबाइल से बात वात हुए लाग। अच्छा, नजारा उजारा मारे के परत है वहाँ? तू ऐसा ऐसा बात पूछत है कि का बताई, सब करे के परत है। शुरुआत के करत है, बिटिया कि लड़कवे? शुरुआत तो लड़कवे करत है। अब कहूँ बिटिया मार दिए तब? नाहीं मरिहैं, नेक से पटाइबू तो ना मरिहैं। अच्छा, हे भौजाई, हे। हाँ। एक बात ही बताओ। का? जब मने नजारा मार दे तो बिटिया बगली बैठे दिए थी? अरे, अब तुरंते ना बैठे दीहैं, कुछ दिन उन्हें समझत लागी। हाँ। हाँ, ई नाई कि तुरंते तू नजारा मारो फिर बैठ जाओ बगली, तब तो मरबे करी। अच्छा, हम कौनो पसंद करी ना भौजाई, हाँ। तो तू हमार बात करवाइबो? हाँ, हाँ, बिल्कुल करवाई देब, कौनो दिक्कत ना है। तब लहसुन का पाता खोट ले, हम अपने अम्मा के यहाँ समझाइ लेबे, हाँ, बताइ देबे कि हम वहीं खोटे ना। हाँ, ठीक, ठीक। हाँ, जाओ, ठीक है। हम खोट के लेके आइत है। हाँ। जाओ भैया, इतना लकड़ी चीर लाइन तो होई के लगाओ घरे। ए, का? का करत हो? अरे लकड़ी कहाँ रहा भाई? वा छेदी काका खिया से चीर के ले आयन है। तहार दिमाग खराब है, हम कहे ना कि केहू खिया तू मेहनत मजदूरी करे ना जाए, तो तू कहे भाई उनके खिया गई लकड़ी चीरे? बाबू हो, लगावे के लकड़िया नाय रहा, कुछु नाय रहा, तो हम कहन कि जाना नाय हो, हाँ। उनके खिया गए हैं गोटा चीरे ना, तो इतना लकड़ी दे दीन है, तो अरे ना लाई। दादा, हाथ दिखाओ। या घट्ठा पड़ गए। अब गुस्सा तोहरे ऊपर बहुत तेज लाग है भाई, मने हमरे होते हुए तू काम करे जाओ, हम तुका कही थे कि रानी बनाए रखब, रानी। पता नहीं कहिया बनाए के रखबो, ई बताओ सब्जी लाया है? वो सब्जिया व्यवस्था ना है पावा यार बाबू। तो ऐसे कब तक चली? हम नाई जान पाई थे कि प्यार से कुछ ना हुई। अरे प्यार मा नून भात खाए लियो तो पनीर का स्वाद आई बाबू, तू काहे नाई समझत हो? जब प्यार रही और पैसा रही तब्बे दोनों मजा आई। प्यार लइके चाटे ना, ई जिंदगी ना कटी। अरे कटी बाबू कटी, मने अब हम ना काट पाइब, तू ही काटो खाली प्यार लइके, ठीक है? अरे बाबू ना गुस्साओ, तू तो गुस्साई जावा करत हो, पता नाई काहे। मने तू हमार चेहरवा नाई देखत हो, कितना मासूम हन। तो चेहरवा देख के खाली पेट भर जाए? जब रहा प्यार तब रहा, पैसो कमाए के जरूरी है। अपने लोग के बारे में ना सोचो, लेकिन लड़के बच्चे के बारे में सोचे के परी कि ना सोचे के परी? होई जइहैं तो वैसे उनका भूखे रखबो, अपने लोग समझ लिया जाए कि हाँ प्यार करे है। अरे बाबू, उन्हें काहे भूखे रखब? ओका खरती हम दिमाग लगाए थे ना, तू काहे परेशान हो? तो समय देश परदेश चला जाओ बस। अरे हमार जान, हम तुहका छोड़ के देश परदेश रह पाइब, और तू हमें रह लेबो? मने हमें छोड़ के रह लेबो तू? हम रह लेबे, जब खाए के पेट भरे के तो रहे के परी। तो हम देश परदेश ना जाब बाबू, दिमाग लगाई थे ये। का है, अपने लहसुन गाड़े जमीन ना है ना? हाँ। कुछ दिन बाद देख लियो, महल अटारी सब होइ जाई। अच्छा। अब किराया पे लेके रहा जात है, अब काल के दाईं इहो भगाई दे, तब का होई? अरे कैसे भगाई दे, टाइम टाइम से किरावा नाई दी थे, ये अब की लेट होइगा है। अब की नहीं, 2 महीने के लेट भय बाय, वो 500 कम रहा। अरे दादा, तू अपने पोल खोलत ही कि 500 कम रहा। अरे 1500 का है तो 1000 दिए रहो, 500 रुपया कम है। कौन जरूरी है बतावे के है यार? तो वो नहीं गिने हुई है। उतना नाई ध्यान देते हैं, सेठ आदमी है, हाँ, ठीक है? चलो। चलो, कुछ बनाए ही हो, नून रोटी? तब का बनाए न, चटनी बनाए न, लहसुन के पाती लाए रहन, हाँ। और रोटी बनाए ही। चलो खाई लियो। आओ, आओ। अरे राम हो। का बा भैया, बड़ा टेंशन में देखात है। टेंशन है काकी, का करी? कौने चीज की टेंशन? अरे, यह घर गृहस्थी कौन मेर के चले, चार पैसा कहाँ से आवे, कुल बड़ी टेंशन है, कुछ समझ में ना आवत है, का करी, का ना करी। तो मजूरी करो, काम करो, चार पैसा अपने चल के आई। देखो काकी, हम दूसरे के गुलामी नाय करा चाहित है। हाँ, हम सोचित है कि खुद मालिक रही, जैसे कौनो रोजगार कैली, लेकिन अब रोजगार करे में यहाँ पैसा लागत है। तो भर्ती नाय रखे हो? अब भर्ती रखे नाय हन, उहे तो कुल बड़ी टेंशन है, का बताई, कुछ समझ में नाय आवत है, का करी। बिजनेस करा चाहत हो, जेमा भर्तियो ना लागे? अरे काकी, बिजनेस तो करे चाहित है। कौन बिजनेस हो बताओ? एक बिजनेस है, बताई? बताओ। अधिया बटिया पे छगड़ी ले लो, चराओ। अधिया बटिया? हाँ। मतलब जैसे आधा उन्हें दिए रही? जैसे छगड़िया चरैबो जिया खाए, जैसे मतलब दुई बच्चा दीस तो एक तहार रही, एक उनके रही। अरे तब तो ठीक है काकी, देवाई दियो। और ओमा पैसो बढ़िया आई, मुनाफा, और घर बैठे पैसा कमैबो। अरे काकी, बहुत बढ़िया दिमाग तो बतायो है, केहू के एही मेर? हाँ, गौवा में है, तमाम जने दियत है अधिया बटिया पे हैं। तब बतिया तू कह लियो काकी, देवाई दियो एक ठू। ठीक है, देवाई देबे। वह उनहू के तो रखे ही। केकरे? चिरगना भौजी के। तब उन्हें के यहाँ ले लिया। तो वही दे हैं? दिहैं काहे ना, जब चरइबो अधिया बटिया पे तब दिहैं काहे ना? हम तहरे नफा है कुल मिलाई के। तब जाइत है उनके यहाँ बात करी थे, हाँ? हाँ, जाओ बात करो। ठीक है, ठीक। हे, कवन भइल है, हम रस्तवा लगाए ही दादा? अरे काकी, यह मेर ना बोलो, हम ही हुई। अच्छा, तू ही ना दुलहिन आओ, कहाँ जात हुए हरिया? अरे जात रहन, सब बताएन कि बगियों में का है, जा रहन अपने आदमी खिया रहे। वहीं गए हैं चिरगना के यहाँ। वो का करे, उनके खिया गा है? उनके के यहाँ गए हैं छगड़ी आने। छगड़ी आने? हाँ। मने पैसा कौड़ी रखे ना है तो छगड़ी कहाँ जइहे ले हैं? एक बात बताई दुलहिन, हमरा लगे आए रहा था, कहेन कि कौनो बिजनेस करे के है। हाँ। तो हम कहेन भर्ती लगाओ, करो बिजनेस। तो कहेन कि हम मतलब दूसरे के बेगारी ना करा चाहित है। अरे तो पैसो ना है काकी, जनते ही सब तो हाल। दुलहिन, हमें पैसा वैसा ना लागे के है, हाँ, बिना पैसा के, बिना भर्ती लगाए, मतलब ओमा नफा है तहर। गुना हमहिन दिहन है। अच्छा। हाँ, अधिया बटिया पे हम बकरी लिए हैं, छगड़ी। हाँ, हाँ, हाँ। तो बका चरइहे, दुई बच्चा दी तो एक तहार रही, एक उनके रही। अच्छा। हाँ, ऐसे में चार पैसा अइबो करी घरे। नाहीं, ठीक है, अकिल बताओ काकी। तब हुआ का है? वाली, हाँ, वहीं गया है। अब नाहीं जाब, ये रे, अब अइबे करी हैं। हाँ, अइबे करी हैं, अबे जाओ। बेथुआ खोट रहे हो का? नाहीं, पाता खोटा आयन था, सोचते हैं साग बनाई ली। अरे ठीक है काकी, खोट लियो, खोट लियो, हम जाइत हैं। जा। का करत हो? आई था, यह डिब्बा उब्बा सम करत रहन। हियाँ आओ। का होई गवा? खूब तू हमें बोलत रहे कि मने हम एकदम निहल्ला हन, कुछ करे के जनते ना आए हन। बिजनेस कै लिहन है, संझा से चालू करे जाइत है। अरे हम जान पाएन है तू कौन बिजनेस करत हौ। का तू जान पाई हो, तू बताओ तो तनी भर। छगड़ी लिहो अधिया पे। हाँ, छगड़ी तो लिहन है, तो के बताओ तो करी? मंथरा काकी बताई है। हाँ, हाँ। हम गए रहन तू का हियरे, तो वो रस्तों मिल गई, तो बताई है। चलो ठीक है, तो संझा के ना लइके अइबे। तो अच्छा, ये तू बताई दियो, का? एक बित्ता जमीन कहूँ है नाई, तो तू कहाँ ओका बनबो? मकान मालिक आए रहे, हाँ। से कहेन है कि छगड़ी लिहन है, तो कहेन भाई हमरे घर मा ना बान्हे, नाई तो हियाँ गंधाई। अरे दादा, तो हम उनके घर मा छगड़ी मुर्गी का करे बान्हे जाबे? ओके हम दिमाग लगाए हन भाई, बंदोबस्त कई लिहन है, ठीक है? तू काहे परेशान होती हो? कहाँ तू कई लिहो है दादा, दूसरे के एरिया में हई अपने लोग, तो कहाँ से काव कई लेबो? अरे इतना दिन से रहा जात है, के परावा मानत है, अपने सबका सभे मानत है कि गाँव गढ़ी हुए भाई, हाँ, भले केराव पे यहाँ रहा जात है। हाँ, बात तो सही है। तो काहे परेशान होती हो? हम दिमाग लगाए हन, समय आई जाई तब बताई दी, बस सजोग लावे तो दियो छगड़िया हम्मे। तो अबहीं बताई दियो। अब बताई ना दिए, एक काम करो। हाँ। तू जाओ टेंगरिया उठाई लाओ। टेंगरिया का करबो? चलो व्यवस्था करी भाई, तू टेंगरिया लेके आइबो। ठीक है, अच्छा। हाँ। अब इन्हें पहले न बताई दी, बस अब इन्हों प्लान हमार जान जाए। अब जब आँखी के सामने करब तब देखिए, तब वो अब आही करिए कि हाँ भाई। अरे आओ यार। हले बरवा तरह धरे रहन तो देर नहीं लागी। तो चलो तुहूँ सथवे। हमहूँ चली? हाँ। ऐसी घाम वाम आई ना? हाँ, घाम तो आई, लेकिन एक बात बताओ। का? ई बाबूलाल के जमीनिया हुआ है। तो? तो यहाँ काहे गाड़त हौ? अरे बौड़ही। ऊँचे ऊँचे हौ, नहीं बोले वाला है। खूंटी गाड़े खरती का बोली है, तू जानी नहीं पावत, तू जौन हम दिमाग लगाए हैं ना, हाँ। वो तू दिमाग नहीं लगाए पावत ही, तू खाली तमाशा देखत जाओ बस। जाओ दादा, हमरे तो डरिए लाग है। डर काव लाग है? और हमरे हाँ मा हाँ मिलावा करो, जौन हम कही उहे कहो ठीक है। ठीक है, और का? हाँ, हमरे पीछे न रहा करो। जिंदगी भर तोहरे पीछे रह। ए भैया, हे। का? ई का करत हो बाबू? अरे भैया, एक ठो छगड़ी लिहन है ना? हाँ। तो खूंटी गाड़त रहन ही बान्हब। हमरे घर में ले चलो बांध दियो। तोहरे घर में का करे बान्हब भैया? दिमाग उमाग खराब है तोहार का हो? ई का? अरे यार, हमरे जमीन में तू छगड़ी बन्हबो? अरे भैया, तो तोहार जमीनिया हम कहूँ उठाए ले जाबे बाबू? नहीं, नहीं, का उखाड़ो? अरे तोहरे अम्मा से पूछे हन। हमरे अम्मा से पूछे? हाँ। अम्मा हमार कहनी कि गाड़ लियो? हाँ, और का? झूठ तो नहीं कहा तो? अरे जा पूछ लियो भैया, नहीं जाओ बुलाए लाओ। ठीक, हम जाई थे पूछी थे। हाँ, जाओ पूछो। हाँ, और जब हम पूछ लेब तब गाड़े, उससे पहले गाड़ नहीं जाए चाहे। अरे तू जा भैया, हम बैठा हन मजे मजे, तौलिक गाड़ी था। देखो इतना तेज बोलत बाटे। बोले दियो, तू काहे नहीं समझत हो? तो ऐसे चार बात सहबो ना, लाओ छकड़ी वगड़ी, चलो कहूँ परदेस भाग जाओ। अब मारब, फूट जाबो, जौन हम दिमाग लगाए हन, तू दिमाग नाय लगाए पावत हो, कही थे। शांति मार के बैठी रहो बस। अब उनके अम्मा आई है ना, तो थोड़े नाटक नौटंकी कैली हो। अच्छा। हाँ, रोए गाय दियो, कह दो, "दे दियो काकी जमीनिया, कहूँ तहार जमीनिया चला जाई।" ठीक है? हाँ। ए अम्मा। का हुआ? ई बताओ, तू अपने मन के काम काहे करे लागत हो? का अपने मन के कह दिहन? खदेरू का तू कहो कि हमरन के जमीनिया में यहाँ खूंटी गाड़ लियो? उनका दहिजर पूत के हम कब कहने? चलो बे बताई थे उन्हें कि कब कहने खूंटी गाड़े के हैं। छगड़ी बनी है वही में बतावत। चलो बे बताई थे उन्हें, छगड़ी बनी है। आओ अम्मा, आओ। ए, तुझसे हम कह के ना तू है, ई छगड़ी बांधे खातिर खूंटी गाड़ा जात है, क्या कहा है? अरे काकी, तुही तो कहियो रहा छगड़िया ले आओ। छगड़ी लावे कहा रहा तो हमरे जमीनिया में बंधबा। अरे काकी, बांध लिए दियो, कहूँ तोर जमीनिया थोड़ी ले लिए भाई। तो काकी जानत हो मजबूरी है हमरे सबके पास में, यहाँ तो तहार जमीनिया यही रखा रही, छगड़िया तैयार हुई, बेच बिकिन दिया पाए, कहूँ हम खाए लेब तहार जमीनिया, तू बताई दियो हम्मे। अरे समझो काकी मजबूरी। अब आओ तो बहिना, हमसे का कहत रहो कि हम पूछे हन काकी से? तो काकिन से तो पूछे रहन, काकिन तो बताई। छगड़िया लावे कह रही, ना कह रहे कि हमरा जमीनिया में बांधियो। अरे अब समझो मजबूरी काकी, आखिर कहाँ बांध दी? मकान मालिक कहा था कि हमरे घर में ना बांधो। अब तू दिमकिया बतायो तो अब तोहरे जगह जमीन में ना बांधे जाए, तब केकरे जगह जमीन में बांधे जाए? आखिर क्या मानत है हमें ज्यादा? खाली परा है काकी, कौन दिक्कत है? तोरो तो नहीं भैंस गोरू ही। अच्छा ठीक है, बांध लेव अब का। हाँ काकी, निशा खातिर हमरे बेईमान दिखाई थे, छगड़िया तो बांधब खाली। ठीक है, बांध लो, लेकिन और कुछ ना करियो। अरे दादा, मने हम दूसरे के जमीनी में यहाँ हक जतावे कौन काम है? जाओ भैया जाओ, ये गुस्साई जात है। चलो तब अम्मा। जाओ तो अपने शादी के बारे में सोचो भैया तू। तू शादी ब्याह का वो मन कोचे अरे एक दिन हमसे पूछत रहा। पूछे दियो, जहाँ जौन चीज के बात रहा है, ओका बतलावा जा। अरे ओका ई मारे कह देन कि खुश होई जाए। अच्छा, अच्छा। हाँ, समझ नहीं पाते तू। अब छगड़ी ले आई और बांधा जाए। मजबूत तो गाड़े हो। चलो। चलो। निशान लगाए दिहन है। यहीं धरी? हाँ, हाँ, रखो भाई, और यार निशान लगाए दिहन है, अब्बे निये भरे वाले अउते हुइहैं। हाँ। हाँ। अरे कौनो दिक्कत नहीं, हम ढोए ढोए लेके आई था। हाँ, ईटा ढोए ढोए लाओ भाई। चलो जल्दी जल्दी लेके आओ जाए। कहाँ जल्दी जल्दी, ये सब का हुआ था? का हुआ था? हाँ। हो देखो मने हम घर बनवावे जाई थे दादा, या ते निये भरा जाए, हटो, हटो। तो हमरे जमीनिया में है नहीं भरबा? जमीनिया? कैसे जमीनिया तहार? हमरे जमीनिया मने खुटिया गाड़े है छगड़िया बांधे खातिर, कहत रहो काकी बांध ले दिया। ये जौन खुटिया गाड़ा है, हाँ। ये जमीनिया हम खरीदन है, ठीक है? वैसे नाई गाड़ा है खुटिया। खरीदे है? कैसे खरीदन है? जेकर हुए, जेकर हुए। तहार कहाँ से होइगा? हमरे नामे कागज पत्र है जमीनिया। के नामे कागज पत्र है? हुआ नरदाहे से हम खरीदन, चलो हटाओ। एक तो चोरी, ऊपर से सीना जोरी। चोरी ना कही जात है काकी, वा देखो मोरंग गिरा है। यहाँ दे दिखाई दी, नहीं ना जान पाई है। ई मोरंग गिरवाया हन, ठीक है, वह ईटा ढोए ढोए आवा जात है। अब जाओ अपने घरे, ई हमार जमीनिया हुआ भाई। हम तो ऐसे दावा रिपोर्ट करब। कहाँ दावा रिपोर्ट करबो? साहेब सुबह अइहैं तब फैसला करिहैं। साहेब सुबह फैसला ना कर पइहैं, जगह जमीन खरीदेन है, ठीक है, वैसे ना हम हक पसारित है। और जल्दी निकरो हमरे जमीन में, हटो। छगड़ी बांधे दे के पूरा कब्जियाए लिहा है। यस ना मनिया पे हम मारम ना तो बवाल होई। अरे का बताई, जाओ, जाओ, जाओ काकी, जाओ। ये ढकियला वस ना जमीन। हम जाए थे थाना रिपोर्ट कर। जाओ, जौन करे खतो का कैली हो, ठीक है? वहाँ हमरे तीन तीन जने अट्ठा खट्ठा घत खड़ा हन, ये जाना नहीं परिवारवे ना है, हमरे जमीनिया में ये हक पसारे आई। चलो और ईटा ठोक लेके आओ। हो, नहीं भर जाए। आओ। ये कहाँ से लाए भैया ये पुरान पुरान ईंटवा रखा? अरे तू जाओ लेके आओ, पुरान हुए चाहे नवा हुए, नैया भर जाए, मटिया में तो रहाई खावे का। आओ निशान लगाई दी हिया।